आलोकवा, धनवा लाग गा? अरे नहीं प्रधान जी, धान लागत है। अच्छा। हाँ। जो नाश्ता पानी करायो? अरे नाश्ता पानी प्रधान जी पैसा दियो रहा, जौन इन लोग का मंजूरी दे दिन, खतम होइगा। अच्छा भैया, घोड़ा से पूछे लौंडन से। ए भैया, सतुआ, हियाँ आओ। आ गए। चलो बुलाओ। सरवा दुपहरिया के काम कराई से पसीने से तरबतर होइ गए, सरवा गाँड़ फरवा देबे अपने प्रधान से। हाँ। प्रधान जी बुलावत हैं। अरे हम कहा नाश्ता पानी दिन भैया। प्रधान जी एको रुपया के ससुर कसम खवा ली, हमका 1 रुपया तक नहीं दीन, पूछ लो, चाहे पूछ लो, पूछो। भैया, सुने रे, बहुत चोर आदमी है। चोर आदमी है। और धई धई पौआ जकड़ जकड़ पीन हुआ, देखो रखा भाई खंभा। अरे नहीं प्रधान जी, झूठ बोलत है। जिंदा खंभा रखा है प्रधान जी, देखो, वाह देखो, वाह देखो। नहीं, इनका पैसा जब हम दिया रहा, तुम काहे ना बोलते?